का हो, हियाँ का करत हऊ खड़ी होई के? धनवा देखत यहू इतना बाढ़ियो बाबा, तोहई कहे है कि जाए के निराही लिही, तू यहाँ बैठ के कुल छल्ला मारत हऊ। पसनियऊ नहीं तो। एक बात बताई है, देखे ढेर के उछड़े जिन, जब तक खाब न, पेट पूजा न करबई, त हम कहूँ जाब न, चाहे धान सार उफाई पड़े, चाहे सड़ जाए, निराऊ गोड़ब न। समझ में आई तोहका कि नाही मोटकऊ? चली आई है, हम मुड़े को दर रही तो हूँ, तू नहीं निराई सकतू? चूतिया कि नहीं, बस चली अबू हमरे लगे। हट! जवन बैठे बैठे खात यहू न, कमाई हमार खात हऊ, हमरे भतारे के खात हऊ, तोहका नाही समझ में आवत बाटे? हमार भतार कमाई कमाई देत बाटे, तू खा, तोहरे कुछ समझ नाही आवत कि घरे के कुछ काम धाम कई दे, गृहस्थी के समझ जाए। बस तोहका बैठ के यहाँ कहती, वहाँ कहती, चौवन टाठी दिन भरे में खाई के आ फेंक के चल देना, माजई के न धोई के, तोहरे तो समझ में बिल्कुल नाही आवत बाटे, एकदम से होई है तैलंठ। अब तोहका हम का बताई, अब रह आज फोन लगावत है तो तोर हम सारा समझौता कराई थे। मोटकऊ है देखे, ढेर के बोलू जिन, समझ में आई कि नाही? अबे हमार नवा नवा बियाह शादी भे, बताई हो, धाने के खेते में कुदावै गए, उफड़ी पड़े तोहार धान सान सब, हैं? बड़ी चली है, रच के देखबू उठत बैठत तो तोहरे चुन्ना काटे लागे, पहुँच जाबू। का रे, का करत है? बैठी नहीं है, उठी है। सोवत रहब तब पहुँच जाबू, जागत रहब तब पहुँच जाबू, कहूँ केहू से बतियाई लागब तब पहुँच जाबू। का तोहार आदत है? आदत अपन सुधार लिहू नहीं, समझ लिहू फिर हमार तोहार बुरइये बा। पहले हाथ जौन ऊपर के है ना, एका नीचे के बात कर। तै हमार खात है, हम तोर नाही खात है, समझ में आई कि नाही? अगर तोके रहत बनई रह, नाही तो चले जे अपने नैहरे, वहीं चाहे सोए टांग फैलाई के, चाहे जागे, चाहे कुछ किहे, चाहे जिन। अगर हियाँ रहबे तो तोका काम करई पड़े, जवन जवन कहब तोका करई पड़े, समझ में आई हमार बात? ध्यान से सुनी ले। अब अपने मनई के फोन करके बताई रहे कि ऐसे ऐसे हम कहत रहे, समझ में आई कि नाही रे तोका? हाँ? जब देखे तब बैठी रहे, जहाँ देखे तहाँ बैठी रहे। धान निरावै कहा बुआ जाबे, खाना बनवै तोसे न आए, तै करबे का? न भैंस गोरू खियाई सब, तै का करबे बताऊ हमें, तुरंत ही बताऊ। बेवकूफ नाही तो। एहर सुने, ढेर के लिबिर लिबिर जिन करू, हम यहाँ आए कहा धान निरावे, खाना बनवे, हमके जान तू कहाँ तक पढ़े है? एमए किहे है, मास्टर डिग्री बा हमरे लगे, तई रे अनपढ़ आदमी, तोका कई बार हम समझाई, देख हमके ढेर के आदेश जिन दिहा कर, समझ में आई कि नाही? हम आदेश केहू के सुनी त नाही। जवन मन कहे तवन कर, तोके जवन करे खोए, जवन उखाड़े खोए, जाए उखाड़ ले, मगर हमसे ज्यादा बात मत किहे, ना समझ ले, बहुते बड़ी बुराई होए। त ऐसे ना समझ में, तोका भोजपुरी में समझावे के पड़े, तबे तोर दिमाग सही होए। का समझौबे रे, का समझौबे भोजपुरी में बताओ? तोर देखत है जब से हम आए हैं किचिर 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 लगाए रहत है, लगाए रहत है, मतलब जियरा के पीछे से पड़ी गई है। ढेर करबे ना तो जा ट्रेन से कहूँ कट पिटी जाबे, समझ में आए? सारा बवाल तोरे ऊपर आए। अरे छोटकी, तै तो बड़ी एडवांस होई है, मतलब कुछ करबो न करबे। अब धमकी ऊपर से देत है कि हियाँ जाब, हुआँ जाब, ऐसे कैले, वैसे कैले, वैसे थोड़ो घर चलत है। तै आपन चूल्हा बर्तन अलग कैले, तै कुछ करू चाहे जिन करू, हम आपन करबे। मगर तै बैठी जिन रहे, अगर साथे रहबे तो साथे तोरे हमरे दौड़े पड़े, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे तोका किहे पड़े, समझ में आए? इतना नोट कैले, दिमाग हमार ढेर के जिन चाट। अरे तोरे तो चार ठे गदेला हैं, तई अपन कर उधर, ओने के लेके लपटिए, हम काहे जाई लपटियाए, हमरे के बाटे? हमार भी नवा नवा बियाह भा बाटे, हमें कुछ जिंदगी के आनंद नाही ले देत हैं, ना आई हैं बड़की, चला इनकर काम कर, इनके काम में हाथ बटाव। अरे जा अपन करे धरे, अपने मनई को बोलाई ले, कुछ नाही करत जवन बैठा बाटे। कैसे कहे रे, कुछ नाही करत आटे? वही तो कमाई के देते जवन बैठ के थूरत हऊ, नाही तो तोहार नशा फट जाते, तरी जाते जातू केहू घरे चूल्हा बर्तन करतू, तब समझ में आई जाते, सारी गुंडाई तोहार निकल जाते। रड़ऊ नाही तो आए के बैठ के टंगरी हिलावत हऊ और कुछ नाही। मारब जौने दिना दिमाग से होई जाए। का कहे रे, दिमाग और तो ठीक ठाक बा कि नाही? आ देखो ढेर मुर्गी की नाही ऐंठे जिन, नाही भाई के मसा की देबै मऊ में तेहर ओहर होई जाबे, समझे कि नाही? ढेर उछड़े कूदे जिन, चल चुप्पे से धान निराव, तोर यही बस बहुत बड़ी भलवंसी बाटे, नाही तो आज संझे की तोर हम कहानी बनाई देबै। रणकट नाही तो जब देखे तब बैठी रही, जहाँ देखे तहाँ घिचिर घिचिर लगाए रही, काम धाम से मतलब नाही, दुई तसला खाई के ओकरे बाद अपन सोए टांग फैलाई के, के बोले वाला तो बा नाही। सोब तब रे तई का करबे, ई बता। हम सोई, जागी, उठी, बैठी, ऐसे बतियाई, ओसे बतियाई, चाहे जैसे बतियाई, का तोसे मतलब पड़ी बाटे? हमें बताओ, अपन मतलब तई बताई दे बस। हाँ, काहे तई हमरे पिछवा पड़ी गई है? है देख रे, पिटिर पिटिर जिन कर, हम तोरे पिछवा काहे पड़ी? बस तई साथे है, एक मारा तोका ले है कि चल हमरे साथे हाथ बटाऊ, घरे के काम कर, गोरू भैंस खियाओ, धान बड़ा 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 होई गया, में घास बाटे, चल निराव, तो हमहू खुश रही, तहू खुश रहो। मगर तई तो खुश रही नहीं चाहते, दूसरे करऊ नहीं चाहबे, तई करबे आपन मनमानी। अई मनमानी हम यहाँ चलई न देब, चाहे जवन होइ जाए। समझ में आए? आज तोरे ओकरे लगे फोन लगाए के हम पूरा निष्कर्ष निकाल के सही कइ देबै, समझ में आए कि नहीं? हाँ, त गिचिर गिचिर बहुत ज्यादा करे लाग है। चल, चल हट, भाग, भाग यहाँ से, भाग।